तू तो जिज्जी धमकिया रोटी बनावत हियो, मोट मोट। अरे दादा, ई तो देख के मन कइ दिस खाए जिज्जी। अरे दखिनहा, तोहर वैसे लुबुर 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 जीव करत है, लार चुआ रहत है हमेशा, जहाँ देखो तहाँ। हाँ, नहीं के। मने हमार का लार चुआ करत है, हाँ? का लार चुआ करत है, कहत ही जौन? तोहर नहीं लार चुअत, तू जिज्जी किहाँ कौनो सामान नहीं खातू का? कुल चीजें तू तो सोचत हो कि हम ही मांग मांग लेके जाई, हम ही खाली खाई। दखिनहा आँखी ना देखे पावे तनिको। बैठी रही हो, बच्चा रोटी धमक तू बैठे बैठे, तब नहीं कहा छी। अरे हे दखिनहा बहिनी हे, चुपाई मारो, झगड़ा लड़ाई नाई किहा जात है। ई कौन बात बकत ही हो, ई में झगड़ा कल्ला नाई करल जात है बहिनी। बड़की जीजी, जानी नाई, जे जैसन रहत है, उ वैसन सबके कहत है। अपने दखिनहा वैसे ही, तो वैसे सबके जानत ही न। जैसे ये पहुँची रहतिन कुल अलंग ये सबके घरे, हमें दे दो, है चीजिया, हउ चीजिया दे दो, मांगते रहतिन। ललका जीजी जबनिया सोझे रख्यो, न तब कुछ होई के रही आज। एका जान लिहो, समझो कि नहीं? हमें ऐसन तैसन न जाने रहो। जौन बैठ के फुसुर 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 बतुआत रही।